मोटका, ए मोटका, कहाँ है, सुना तो? या देखो, हियाँ परी बाय मोटकी भैंसिया। मोटकी, ए मोटकी, उठ। देखो, यही मेर सोई बाय, जैसे जान परत है जेरे नाही बाय, मरि गई लागत है। एतना चिल्लाइत बाटेन, आँख नाही खुलत है एकर, सोए से पेट नाही भरत। का जानी केतना सोवत है, रात भर सोवे, दिन भर सोवे, कोनो चीज के सुध नाही रहत। केहू मरत है, जियत है, कोनो फिकर नाही है। कोनो काम करे के कहि दियो तो इनके नानी माई याद आवत हइन, तुरंते मरे लागत हइन ये। का करी, हमार नसीबिये खराब रहा। गए रहेन बियाह करे, घोड़ा पर चढ़ि के गए रहेन, फुसलाए फुसलाए सब हमें खूब फुसलाइन, मीठ मीठ बोल बोल बूढ़ा हमार हमें ढोल पकड़ाए दिहिन कि लइ जाओ भइया, लइ जाओ, खेलो। का हुए बड़े जने, का भे? काहे इतना चिल्लात है, गोहार लगाए हो? कहाँ गई बड़की दीदी? तू आओ देखो, ऊ का मरी परी हइन। जब से आए है ई मोटकी हमरे घर मा, हमार नुकसान किहे है। का नुकसान किहे हइन बड़े जने तोहार बड़की दीदी? हम तो नाही जानत हन कि कोनो नुकसान किहे हइन। का जनबू तू? एका तो तुहसे कुछ बताएन ना होइहैं कि कौन कौन कदरथना किहे बाटिन। केहू के बुराई बतवाए के हुए तो ओका वे घूम घूम बतवइहैं। का हुए बड़े जने, का तुहे बड़की दीदी नाही बताइन? आओ तुहू आओ, आज सब जनी जानो मोटकी कदरथना। देखो भइया बहिनी लोग, ई अंगनुआ नास काटा के, केस हमार बुराई बतुआत हैं। रुका रहें, अब्बे इनके हम बताइत हन, पहिले कुल बतिया सुन ली। जनतिउ नाही तोहरे सब, इनके खातिर हम केतनी बढ़िया बढ़िया साड़ी लाए रहेन, मान के कपड़ा इनके खातिर खरीदे रहेन। जब आवत रहेन घरे परदेसवा से, तो कुछ नाही कुछ इनके लिए लेइन के आवत रहेन। केतना गहना पाए रही घर से, अम्मा बाबू दिहे रहे, ये सोच के कि कोनो दिक्कत ना रहे, कोनो चीज के परेशानी ना होए हमरे मोटकी पतोहिया का। तब फिर का भे बड़के भइया? का भे काओ? पूछो मोटका से, का भे? का जनी कहाँ ले गइन, कुल बहाए आइन। ई का कहत हो बड़े जने? केहू आपन कुछ समनवा ऐसे बहा दियत है? हाँ, जे आपन समनवा न सहेज पाए, ते बहाइन दी। अब भे, गए रहिन नैहर करे, बियाहे मा गए रहिन, हमें बर्बाद करे गए रहिन, कुल हेरुआए के चली आइन। एका हम कहे रहेन कि कुल समनवा न लइके जा, लेकिन ई मोटकी मानिस नाही हमार बतिया। हे भगवान, ई का कहत हो बड़े जने? हाँ, सहिए कहत हन। एतना कुल होए के बदियो मा एकरे शरम नाही आवत। बेशरमन के खान तब्बो कुछ ना कुछ मांगा करत है। जाए दियो बड़े जने, जौन हुए के रहा तौन होई गए। का जाए देई? ई मोटकी के हाथे मा कोनो चीज रुकत है? एका केतनो कुछ रुपया पैसा सामान लाए के दे दियो, ओकर पता नाही लागत। चाहे 1000 दे दियो, चाहे 10,000 दे दियो, चार रोज मा कुल चाट पोंछ के चिक्कन कइ दीहैं। ई कुल लागे हमरे बूढ़ा का, हमें ढोल पकड़ाए दीहिन है। ई का कहत है तू? ढोल पकड़ाए दीहिन है हमार अम्मा, हम ढोल होई? हे ललका दीदी, अब तो बड़े जने के खेर नाही, मोटकी तो कुल बतिया सुनत रही। हाँ तब का, ढोल होइबे करो। अच्छा, हम ढोल होई, और का कहे रहे कि हम कुल चाट पोंछ के चिक्कन कइ दिए थन, तुहे बर्बाद कइ दिए हन। खर्चा नाही लागत है घर मा, पैसा दे देबो तो सोचबो कि कुल धरा रही। घर मा लड़िके हैं, स्कूल जात हैं, ट्यूशन पढ़त हैं, आज 10 रुपया चाही, आज 20 रुपया चाही, आज फीस भरे के है, कपड़ा नाही है, बैग नाही है, तुहसे तो केहू जने कुछ कहते नाही है, यही से तू सोचत है कि कुल हमही उड़ाए दिए थन। देखो ललका दीदी कैसे लड़त हैं दूनो जने। बढ़िया है, मोटकी भैंसिया बोली जाए, मारी जाए तो और मजा आवे। जाए दियो, खाली तोहर नाटक है कुल बस। जब तुहें कुछु बोलो तब दुनिया भर के कहानी सुनाए लगबू। जैसे जान परे थे दुनिया मा एक ठू हमरे लड़िके हैं, और तो केहू के लड़िके स्कूल जाते नाही हैं, और मोहल्ला मा मेहरारू हइन, 1 रुपया दियो तो ओका 2 रुपया कइ दिहें, और तू एक ठू। हाँ, जानी थन कस मेहरारू हइन मोहल्ला मा, एतने सब नीक बा तो जा वहीं रहा। हमरे यस रहा कि तोहार बियाह होई गे, सीधी साधी मेहरारू पाई गे तो तोहरे बहुत बात आवत है। चाहे जौन बोलत हो, कहत हो, चुपाई मार के सुन लियत हन। सबके खान होई तो पता लागत, एक बात बोलते तो चार बात बोले फिट रहत हन। जाए दियो, जब से तू आए हो तब से हमार नुकसान के सिवाय फायदा नाही किहे है। तब जा फायदा करे वाली ले आओ, आवे फायदा करे तोहार। जाए दियो बड़की दीदी, झगड़ा ना करो, चुप्पे रहियो भतार काटो लोग, नाही तब्बे तोहरा सबके करनी उतार लियो यहीं। भाग। भाग चलो ललका दीदी, नाहीं तो मोटकी सहिए मा हमरे सबका ना छोड़े। का हुए चाची लोग, काहे भागत हयू? जा देखो अंदरवा का होत बा बेटवा, हमसे ना पूछो। ए ललका दीदी रुको, भागो ना, अब तो और मजा आए देखे में तमाशा। देखो अब तो गुलाले आइ गए हैं। ए मम्मी, 500 रुपया दे दियो, हमें स्कूल मा पिकनिक जाए का है। जाओ अपने बाप से मांगो, हमसे ना मांगो। का बाप से मांगे? हमरे लगे पैसा नाही है, तुहका देई और खर्चो देखी। रहा दियो तू, हमें पैसा नाही चाही तोहार, कुल खर्चा आपन देखो। और हाँ, तिउराइन बुआ के बिटिया के बियाह है, कुछ ना कुछ तो दिए का लागे। लियो रे, होई गे बंटाधार, तू जिंदगी मा सुधरे वाली नाही हयू, हमें ऐसन परेशान करबू। भैया लोग, हमरे अम्मा बाबू के तो ऐसन लागन रहे। आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करे, शेयर करे और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करे। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।